कही तो तोसे। मिलाओ, देखो साला कस मना करत है। नाही करे खातिर तुमसे कहा, कहा मामा पर फोन मिला, तुम साला मना करता हो। अरे, हैं? मना नहीं करते, जानत हो कि हमार हथवा कांपत है, तब्बो तुम बतावत हो कि मिला, मिला। मिलाइत है। मिला जल्दी है, बैठे हैं। नाकिन जकड़ देन साले। मिलाए? अरे मिलाइत है। हेलो मामा, कहाँ पहुँचे हो? मामा के भाड़ मा, हम बोली थे, वे मेहरारू। चार लात मारा तूने गाल पर, हम बताई थे। हाँ? का बताए तुमका? दिन भर हाथ हिलावत घूमत हो तुम। अरे, अरे तो गड़बड़ होइगा, तो घरे फोन लाग गवा है, देखो। अरे कहाँ मिलाइ दिहे रे, कहाँ मिलाइ दिहे? अरे मेहरुआ ठी लाग गए, साला कटतौ नाई है जल्दी। दे, दे, वही दे, दे, कट हिया, हिया तो, हिया, का है? अरे जानत हो कि हमार हाथ कांपत, कहूँ दबाई चाहे वंते, कहूँ दबगा, कहूँ वंते। ला हिया। अरे ना मिला, वो तो मामा आई के होते। मामा पाए लागी। पाए लागी। अच्छा यूं ना भवा कि तुम गाड़ी ले लो, तनी हमका बैठाई लो, हैं? पैदरे आए तो मामा, हमार तो अमजद खान लागत है, ओ। ओ तेरी, मामा फोन है? मामा, वही मामी मिलाई दीन। देवा, कोई उठाओ। अरे, वो मामी यहाँ मिलाई रहा, हम आपका पूछे खातिर है। आप बैठे कहियो के खड़े नहीं यार। ओ, उठ जा, जा। झाड़ जल्दी झाड़। मामा बैठो। नहीं, वापस चले जाइए गाँव। नहीं मामा बैठो, वो गलती होइ गई, नहीं जान पा रहा, मामी पूछे खातिर मिला रहा। अब मामा हमार हथवा तो ना मिला यार। और मामा ठीक हो? हाँ, लब, अरे यार, इनसे यू कौन तरीका यार, हाथ मिला के ते मना करत है यार। अरे हम हथवा मिलाई थे मामा। अरे यार, वो तो ना जाने कि पांगुल हव, हालत है लप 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 लप। अरे भला बियाह शादी को आज के जमाने में कोनो वही ना अरे धैलो तनिक देर, 1 मिनट शांत होइ जाओ जेबे में भैया। रखे ली। अरे उन्हीं सब लगावत है बियाह शादी, और जहाँ जान पाई है कि लब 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 करत हो, तो कई लिहो बियाह। अच्छा, मने सलाह करियो, कुछ आगे बढ़े मामला। मामा खत्ती पानी पिया के लेके आओ। यू साला बहुत हरामी लौंडा है, यू हाथ ना मिलावत है। अरे मामा, होई कोई, सीधा ऐसे तो मना करत वो मना नहीं करिस रहा है। वो आजकल के दुनिया जनता है, सब पबजी के जमाना, जनता लौंडा सब साले बिगड़ाइल होइ गया है मामा। अरे तो यहू में बिगड़ाइल ना होए कि अपने रिश्तन के यहाँ साले कहिया भूल, वा दे, वा दे, वा दे, वा दे। अरे रुको, अरे भैया, भैया। इतनी देर लगाई लियो यार। अरे तुम तो डमरू तरह लाओ, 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 पनिया वाला, हाँ, हाँ, लाओ। मामा बिस्कुट खाओ, पानी पियो, साथे हमहू पी ली। मामा, आधा गिलास तुम पनिया ही बचा अरे वो, कैसे बताई मामा कहिया यार, अब हम ए, कौनो बीमारी है, काहे के लुब, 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 लुब करता है? नहीं मामा, बीमारी काहे कोई है? तो जाड़ा लागा है तो जैकेट पहिरा दो। ए भैया, मामा बदो अतरे दिन के बाद आए हैं, एक बिस्कुट हमहू खवाई दी। खवाई दो। हाथन से खवाई मामा। खवाओ, खवाओ, मामा, खवाओ। काम बहुत मुहाई अरे बिल्कुल खवाओ यार, हम तो चाहते हैं हमारा कुछ सेवा करे। हम तो चाहते हैं। अरे, ए भैया, इनका रोका यार, नकुलम खोसे देते हैं बिल्कुल। अभी तो मुँह तक नहीं गया, मामा, खवा दो। ई में करते हैं, में खवाओ, मामा, खवाओ। ले मामा, मुँह भैया, भैया, छेद ना कर, गिरमिट ना चला, गिरमिट। अरे मामा, तुम्हें खवाए बल पाए। अरे भैया, नाक में घुस गया, अरे, ए भैया। अरे, नाक में घुस गया। लाओ भैया, लाओ। अरे, नाक में, लाओ यार। अरे, खवा, नाक में घुस गया। मामा खुश भयो? पूरा दांत खरबर खरबर होत रहा। अरे मामा, ओके सारे पता नहीं का होइ गए, के सारे ये बीमारी होइ गए है कांपे वाली। अरे मामा, तुमसे का बताई, एक दिन तो जौन आफत भवा, हाँ। अरे हम तो ऐसे आंखें खुली खुली रहि गए हमार। काहे? अरे एक जन के एक जन हिसाब करे, हाँ, हाँ। और भैया उका दिन इका दिन पैसा, हम कहा कि तुमने रखो इनका दइ दियो, ऊ कहूँ कहे इत्तेफाक के बाद लियो हमरे पीछे जेब में डाल दियो। घूस देत रहा, घूस, हाँ? घूस मतलब, हाँ, वही चुप, हाँ, हाँ, समझा करो, यहाँ नहीं चिल्लाए वाला है। जाने बता। अब वो कहे हमरे पीछे डाल दियो जेब में। हाँ, हाँ। अरे भैया, यू जैसे हाथ में लइगा, कहूँ अंते ने कुछ दिहिस वो, हम तो भैया एक चुप हजार। ए भैया, इनका हमका घरे भेज दियो हमरे थोड़ी देर खत्ते। मौरंग चलवावे के ना, तो ये सिर्फ झन्ना पकड़ के सिर्फ ऐसे बैठे रहे, बाकी तो इम, इम करते हैं, बाकी तो वैसे झर जाई। तो भेज दो फिर इनका। भेज दिया? तुमरे घर चली, हम वहाँ मजूरी करी मामा, तुम हमका झन्ना जा चाहो, तुम मौरंग चलइहो मामा, हमसे तो तुमका कोई मेहनत ना करे, तुम सिर्फ हाथ में फंसाए रहो, बाकी में तो होइबे करी। अब लेव, तुम ये तुम्हारा बीमारी का मजाक उड़ावत हो मामा, तुम। बीमारी के मजाक। भैया। भैया, तुम इनका समझाए लो यार। ठीक है यार, तुम हो मेरे भाई, छोटे भाई, थोड़ी देर के लिए सब्र कर लो यार। मामा आए हैं, एक दुइ बोली बोल दें तो कौन आफत हो अरे तो गई? मामा आए तो कौन यहाँ मुड़े तर है का? अरे अब तुम रिश्तेदारी खराब कर अरे ऐसी बात है तो रहा दो फिर। ना, अरे ए मामा, तुम नाराज ना हो, बैठा जा मामा। अरे नाराजे वाली बतिया है यार। हे, मामा के जा कहूँ घुमाए लेके आ जा, मामा के हमरे मूड फ्रेश हुए। लो मामा, बैग हमका दे, जा, मामा के लेके जा। लो चश्मा निकाल ली मामा। चश्मा काहे निकालियो? चश्मा तड़का जाके यार, जा यार, कहूँ घुमाए लो, गाँव टोला देखाए लो, अपन खेतवा देखाए लो, जौन लीन गवा गा है। गड़िया लिहे जी अपन वाली? हाँ, हाँ, जाओ, गाड़ी लिहे जाओ, जाओ। ठीक, आओ मामा। यू गाड़ी ना है का? अरे मामा, यहाँ गड़िया हुआ, यहाँ आए। तब काहे यू करा था, यू तब काहे करा था? ये गुस्सा लागत बा। अच्छा, झापड़ खाई के मुंह बिगड़ जात। जनते हो कि प्रॉब्लम है तो का करी बताओ? प्रॉब्लम है, चलो फिर। आओ, बैठो। अब बैठो, तुम तो बैठो पहले। अरे यार, कहाँ खोसा था यार? हमसे बता दो, हम चाबी लगा दी यार। अरे अभी लगा के देता हूँ, अभी। यार, चाबी लियो, लुबुर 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 करत हो। अरे बस छेद ढूंढे ना पावा तो अतना जगह बनी है, तब चाबी खोसी हो के अंदर। लग गए, लग गए। लग गए, लग गए। लग गए। बैठी ना बैठी? बैठो। रुका यहाँ, रुका, धोती की वजह से टेंगा भाई ना मिलत है। जा, हम ना जइबे। अरे। हम तुमरे गाड़ी ना जइबे, जाओ। अरे मामा यार। अरे हम ना जइबे हो तुमरे गाड़ी पे, तुमरे गाड़ी पे हम जइबे ना करबे। अरे हथवाई तो कांपत है। लुबुर लुबुर करा तो तुमरे गाड़ी पे हम जइबे ना करबे, जाओ, जाओ। अरे मामा, हथवाई कांपत है, बाकी सब मजबूत है। पैदल घूम लेबे हम, पैदल, तुमरे गाड़ी ना जइबे, हम पैदल घूम लेबे, जाओ। जाओ, मामा, यार बात सुनो पहले। मामा, तुम बात सुनो, अगर तुमका सही रास्ता पर न पहुँचाई दिन तो बतायो। अरे सही रास्ता पे का दुश्मनी अदा कर दो यार, तुम हैंडल लुबुर लुबुर ऐसे ऐसे कर दो, पता नहीं कौन गाड़ी निकल, हम ठोक दो, मर जाए तुरंत। अरे मामा, ऐसे कैसे ठोक देबे? हम ना बैठब, जाओ। अरे हम हियाँ से लइके, लखनऊ से लइके चंडीगढ़, बनारस, टनारस सब हो चलाए के लेके आए हैं गाड़ी मामा। अभी तो हमरे बारे में जानत नहीं हो, हमारा सिर्फ हथवाई कांपत है, बाकी सब कुछ बढ़िया टनटना हुआ है। भैया, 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 तुमका मुबारक हो, तुम्हार गाड़ी तुम जाओ चलाओ, हम गाड़ी तुमरे गाड़ी से ना जइबे। भैया! हम पैदल जाइत है, ऐसे घूमता है जी। ओ भैया, ओ भैया, अरे मामा हियाँ, इहो तुम बात मानो यार। का है? अरे मानो तो बैठियो तो तुम पूरा घुमा के लेके आई हो। हाँ, हम गाड़ी चलाइबे। तुम चलाइयो? हाँ, हम चलाइबे गाड़ी, तब चलबे नहीं तो ना जइबे। हाँ तो ठीक है, तुम ही चलाई लियो। बैठी मामा? हाँ, बैठ तो गया, अब का बैठी? गुदगुदी काहे लगावत हो यार? अरे मामा, गुदगुदी नाहीं लगाई थे, बिना पकड़े हम बैठ नहीं पाई थे ना। कायदे से पकड़ो, कायदे से पकड़ो। अरे छटपटात काहे हो मामा इतना तुम? यार अब्बे तुमका हम उठाए बहाए थे, पहले बताई तो गुदगुदी लगावा था तुम। अरे गुदगुदी कहाँ लगाई, हम सिर्फ पकड़ी था तुमका। पकड़ो, कायदे ऊपर पैर करो, पैर करो ऊपर। हाँ बैठो। अरे। अबे दरब घूसा मरिन जइयो, बता दी थे। हटो, उतरो, बताइए, हटो, उतरो। अरे, उतरो। अरे सुन, अरे एक बारी चलो, एक बारी चलो मामा तुम। अरे बात मानो मामा। हट बे, हट, हट।